अरे भाई, दिल्ली वाला लौंडवा यार, पगला। हाँ। चलो से कहो जा, चल झापर वापर खिलावा जाए। हाँ, चला, ओके मुकाबला ओकर जब मतलब गोर गोर बा यार, अपने सबके बराबरी तो आ गया, एकदम रगड़ रगड़ कपड़ा उपड़ा फाड़ फूट डारा जे सारे के। काला कर दिया जी। ओलार ओलार घसीटा जे एकदम। हाँ, ठीक, चला। चला, चला। अबे यहाँ कोई खेल वेल नहीं होता, यहाँ पब्लिक वब्लिक नहीं दिख रही। खेल होत है, बहुत मजा। कहाँ पे? सब संजय होगी अभी। का मिठाई? हाँ। हाल भैया? सब बढ़िया। कब आया भाई? कल आया। चला कुछ खेला वाला जाए, झापर वापर खेले जाना था। ये क्या हो है? अरे, जैसे तू खेलत हो क्रिकेट बॉल, ऐसे ही एक ठो खेल है। हेंगवा छू, आरी बरारी। ये क्या कह रहा है? अरे, पेड़ वाला खेलो। मतलब ऐसे से होता नहीं है, मतलब वो कबड्डी जानते बात तुम? बताए का? कबड्डी। इसे आप ये पहला खींच दो, तो वहाँ से आते हैं, हम जाते पढ़ाते हैं, इसको पटकते हैं ये। ये। समझ गए? झापर। हाँ। झापर वही बोलत है। ये क्या कह रहा है? अभी हम लोग उससे क्या होता है, मतलब एकदम, मतलब टाइट होता है। दहिया एकदम सवर गया सारे। हाँ। अच्छी खेलिया, खेल लियो। क्या है बता रहा? अरे वही दूसरे बताने कबड्डी चलो, वही। खिलाते तुमको। अच्छी खेल जो खेलने जाए उसमें। चलो, चलो, खेलने की, चलो, खेलने। इनसे कही जाए ना। इनसे कपड़ा उतारा पहले नंबर। कपड़ा। ये क्या कह रहा? ऐसे कपड़ा उतारो। ये वाउट यूनिफॉर्म, बेबी। उतारो कपड़ा। उधर जाने का, और हम तुमको ना, तू का ऐसे करबे, तू का घेराऊ। दोनों जने। ये क्या कह रहा? मतलब इन सपेटी सपेटी कहिके घेराऊ बे। आवा। चलो, अब तू का बताई हम, तू हमारा तू वहाँ खड़ा रहा। हाँ, ठीक है, चलो। खड़ा कर साले, तोरी खड़ा करा, खड़ा रहा उसी। चलो। जाते ही, जाते ही। कबड्डी, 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 कबड्डी। इसमें मेरी पीठ उठ कट जाएगी। पकड़ो, पकड़ो इसको। मेरी पीठ उठ कट जाएगी। अबे मैं दिल्ली का हूँ, इसमें ग्राउंड मेरी चमड़ा रहा, वो कुछ ना है, कुछ ना है, जो खेलो, कुछ ना है। जाएगी। मैं नहीं खेलूंगा, मैं जा रहा। अरे भाई, कुछ ना है, कुछ ना है, खेलो, कुछ ना है, कुछ ना है। चलो भैया, पढ़ाओ, कुछ ना है। अब्बे एक रगड़ रगड़ रहा, अब्बे एक चमड़िया मड़िया पर निकोल दे सारी। चमड़ी उमड़ी कट जाएगी, मैं क्या करूँ, मैं नहीं खेलूँ।